मोटकी, ए मोटकी। का है? खनवा वनवा बनाए कि नहीं? अच्छा, काव खइबो बोलो? ए मोटकी, मुर्गा खाए एक महीना होइ गए, आज मुर्गा बनाओ तो। अच्छा, पैसा का तोहार बाबूजी लाइके दे जइहें? सबेरवे सबेरवे इतना जहर काहे उगिलत है रे मोटकी? का तोरे लगा पैसा नाहीं बा का? पैसा का हमरे पेड़े में फरत है? अरे मोटकी, हमार सैलरी ना आवत बा, यही से इतना ते बोलत है। सैलरी? कैसन सैलरी? तू कौन ऐसन काम करत है कि सैलरी आई? कमवा नाही करत है, यही से सैलरिया ना आवत बा। अरे मोटको, सैलरिया आवे से तोहके हम रानी बनाए के रखते, रानी बनाए के। रानी छोड़ो, नौकरानी बनाए के रखे है हमें। खाली बैठे बैठे फरमाइश करत है मुर्गा खाए के, जेब में एको फूटी कौड़ियो नाहीं बा। अगर हमरे नैहरे से हमार मम्मी पैसवा ना भेजतिन, तो खाए बिना भूखा मर जाइत। तो पैसवा भेज के कौन सा एहसान कइ दिहिन? तोरे संगा सदिया कराए के जौन हमार जिंदगिया बर्बाद कइ दिहिन, वही के हरजाना भेजत हन। जिंदगी तो हमार बर्बाद होइ गए तोरे संगे शादी कइ के। 2 साल से एक ठो नया साड़ी तक खरीद के नहीं दियो। हाँ, तो साड़ी तो अपने मम्मी से बोल खरीदे के। भगवान कसम, तोरे जैसन आज तक हम निर्लज आदमी नहीं देखे, जे ससुराल के पैसा पे जिंदा रहे। अरे, कुछ तो शर्म करो। का शर्म करी? कौने जमाना में तै जियत है? लड़की ससुराल के धन खाए तो संस्कारी कहवावत है, और लड़का ससुराल के धन खात है तो हरामखोर कहवावत है। हम लड़का और लड़की में कौनो भेदभाव नहीं रखते। अगर लड़की ससुराल के धन खाए सकत है, तो लड़को ससुराल के धन खाए सकत है। जा देख, फ्रिजिया में कौनो सब्जी होए तो बनाए ले। फ्रिजिया का अलादीन के चिराग है कि जौन बोले वो हाजिर होइ गए? घर में सब्जी ना बा, जा बाजार कइ के लाओ। हाँ, जात है, जात है। ए मरकुटहवा, सब्जी दे रे। अरे बनवारी भैया, पहिले के उधार पैसवा कब देबो? अरे मरकुटहवा, कहियो तो बढ़िया बात किहा कर। दुकान पर आए न कि उधार मांगे चालू होइ गए तोर। फटाफट सब्जी दे, तोर भौजी घरा पे अगोरत बा हमें। भौजी से याद आए, भौजी कहीं देखात ना हन। तोर भौजी घरा में बा, जल्दी से सब्जिया पैक कइके दे। पैसवा लाए हो? देखाई दिहे न आपन औकात, नौकरिया लगे दे, पैसा तेरे मुँह फेंक के जाइब। अबहिन सब्जिया दे। ए बनवारी भैया, जब नौकरिया लागी तबे सब्जियो आके ले जाओ। अरे ज्यादा यहर वहर के बात ना कर, सब्जिया दे, तोरे भौजी के खनवा बनावे में देरी होत बा। एक काम करो बनवारी भैया, तू भौजिए के भेज दो, हम उन्हीं के सब्जी दे दीब। अच्छा, तो तै हमें उधार नहीं देबे? नहीं। अपने भौजी के उधार दे देबे? भौजी पे भरोसा बा, उधार ले जइहें, दे दइहें, लेकिन तोहरे ऊपर नाहीं भरोसा बा कि उधार ले जइबो, पैसा चुकइबो। ठीक बात, हम तोहरे भौजिए के भेजत हई। का हो कल्लू, तू सब्जिया दे से मना काहे कइ दियो? अरे भौजी, तुहें थोड़ो न मना किए ही, तोहरे चिलगोदरा मनसेधुआ के मना किए ही। तोहरे चिलगोदरा के के पहिचानत बा? तुहें तो सब पहिचानत बा। बोलो भौजी, काव लेबू? ई दुकनिया तू अपने समझो। घरा में सब्जिया खतम होइ गवा, उहे सब्जिया लेवे आए है। अरे भौजी, हमरे रहत भरे में तू काहे लेके जेबू? तू निश्चिंत होके घरा जा, हम पहुँचाई देब सब्जिया। ए कल्लू, तू कितना समझदार है रे, ऐसे हमार मनसेधुओ समझदार रहता। ए भौजी, बनवारी में हम्मे फर्क ना समझो, दुनो जनी हम एक्के हई। ए भौजी, कहियो कौनो चीज के जरूरत पड़े, बिना झिझक के आके ले जाओ। तू बहुत अच्छा है रे कल्लू। ए भैया, उतनी दूर से भौजी चल के आए हैं हमरे दुकनिया पे, तो लाइक और सब्सक्राइब जरूर कियो भैया।